जिज्जी, कैसे साफ करत हयू? ठीक से साफ होते नाय बाय। कहाँ ना ठीक से साफ होत बाय? हई काव है? कहाँ काव है? साफ तो कइ दिहे। अरे तनी ठीक से साफ करो, चिक्कन कइ के। सुनियो ना है अम्मा काव कहिन है? आओ तहीं साफ कइ दे आओ, जब हम ठीक से चिक्कन के नाय साफ कर पावत हई। इहे एक्के कमवा लइके अझुरान रहबू, तो बाकी के सफैया कब होई? और तू का करबू? खाली के नीचे से खड़ी होके फरमाइश करबू, एका करो, ओका करो। जब तक हम ऊपरा साफ करत हई, तब तक जाए के रसोईया साफ कइके आओ जा। नीचे से खड़ी होके खाली फरमाइश करत बाय। अच्छा, तो मोटका माई यहाँ ऊपरा चढ़ के सफाई करत हईन। अब देखो हम काव करीत है। उहाँ हमें अकेले फंसाए के अपना यहाँ दुनो जनी मिल के साफ सफाई करत हईन। अब होई दिवाली के धमाका। अब एसे ज्यादा चिक्कन और हम नाय कइ पाइब, जौन करे के रहा कइ दिहे। ई अपने घर के हालत देख के ना बहिनी, दिमाग खराब होइ जात है। कुल कमवा कह कह के करवावे के पड़त है। का मजाल अपने से केहू जनी कौनो कमवा कइ लेत जाए, यही कुल के लइके ना घरा में झगड़वा होत है। बताओ, दिवाली निचकाए गए बा, जाए के मोहल्ला टोला में देख आओ, सबके घरे साफ सफाई होत बा, रंगाई पोताई होत बा, अउ अपने घरा में साफ सफाई के केहू जनी नमुए नाहीं लेत हईन। का मनई कौनो तिउ त्योहार मनाई, जेकरे तीन तीन ठू पतोह रहैं, यही गंदगिया में उ तिउ त्योहार मनाई? ये लोग के आपन नियतिये नाय बा कि दिवाली आवत बा, चली घर के साफ सफाई कइ आई। यही से ना ये लोग के गरियावे के मना कहत है। बस खाली अपने अपने मुँहे के चिक्कन बने के सब केहू सीखे हईन, घर दुआर चिक्कन करे नाय सीखे हईन। का रे ये बड़की, मझिलकी, छोटकी, बड़की, मझिलकी, छोटकी, आवत जा तीनों माई तनी यहाँ पे। बोलायु है का अम्मा? तीनों जनी कनवा एक साथे बाजत है का, जौन बिना बोलाए चली अइबू? का करे के बोलायु है अम्मा, पहिले ई बताओ। देवाली आवत बाय, तोहरे लोग के कुछ खियाल बाय? अच्छा अच्छा, देवाली में काव काव बनी ओका पूछत हयू। देखो, पूड़ी बनबे करी, खीर बनबे करी, पनीर बनबे करी, पुलाव बनबे करी, बरा छनइबे करी, सूरन के सब्जी बनबे करी। अउर एक ठू का सोचे रहे, भुलाए गए। जैसे हमरे याद आई तुरंते तुम्हें बताए देई। देखत हई खाए पिए के बड़ी जल्दी तोहरे लोग के याद आ जात है। उहे तो हमहू देखत हई। का रे ये मझिलकी, छोटकी, अम्मा खाए के बारे में पूछत हईन। तब का पूछत हईन? अम्मा पूछत हईन दिवाली में के कौन कपड़वा लेई। अम्मा, तब ऐसे कहइ चाही ना तुहें। देखो, गुलाबी रंग के साड़ी तो हमरे बाय, अब की दिवाली में हमें नीली रंग के साड़ी चाही। अम्मा, हमें नेट वाली साड़ी चाही। और अम्मा, हमें बनारसी साड़ी चाही। ए लोग मरिहें, हम्मे पगलाए देइहें, पागल हम्मे समझे हैं इनका। का रे, हम तोन्हन से कपड़ा के बारे में पूछत हई। अम्मा, बतिया ये लोग समझबे नाहीं करतीन, बस खाली आपन आपन डिमांड कइ दिहिन। केहू के बनारसी साड़ी चाही त केहू के नेट वाली सड़िया चाही। तै नीली रंग के सड़िया नाहीं लेवे के कहे है। उ तो सब केहू आपन आपन डिमांड बतावत रहिन तो हमहू बताई दिहे। अम्मा के कहना है कि हमरे लोग कौन कौन गहनवा लेब देवलिया में। अम्मा, कहिया से तुमसे कहे रहे कि हमार सोने के झुमकवा टूट गए बा, तो हमरे लिए सोने के झुमका लाए दिहू। अम्मा, हमरे लिए मांग टीका लाए दिहू। और अम्मा, हमरे लिए नाक के नथिया लाए दिहू। केका काव चाही, तनी एक दाई और बताओ तो। अम्मा, कहो तो लिख के दे देई। मिल गए मांग टिकवा, मिल गए नाक के नथियवा। जिज्जियो के झुमकवा देव। आओ तुहू के दे देई झुमकवा। नाही, झुमकवा रहे देव, हम टुटहके झुमकवा से काम चलाए लेब। बोलाए है का करे के, तो सबके आपन आपन डिमांड बतावत हैं। दिवाली आवत बा, घर के साफ सफाई होई कि नाही? कै लिए है अम्मा, कै लिए है, अपने कमरवा के साफ सफाई कै लिए है। आपन कमरवा साफ करे से पूरा घरा चिक्कन होइ गए, वही गंदगिया में दिवाली पूजन होई? तोहार कमरवा का घरा के बहरे बा, जौन आपन कमरवा चिक्कन कै लिहू, बाकी का चिक्कन करबे नहीं किहू, ओका के करी? तो का पूरा घरा चिक्कन करे के हम ही अकेले ठेका लिए हई? छोटकियो से कहो करे के, जिज्जियो से कहो करे के, काहे खाली अकेले हम ही करी? बिना हमरे हथवा लगाए जैसे कौनो कमवा होइबे नाय करते। इहे देख लेव अम्मा, साफ सफाई करे के लिए भी पटीदारी होत बा। पटीदारी होई नाही, जब घर में तीन तीन जनी हईन तो काहे एक्के जनी करे जइहें? तीनों जनी मिलजुल के कमवा करवाओ तब ना होई। खाए के दाईं तो नाय पटीदारी करतिउ, चोराए लुकाए के खात हिउ, तो तनी इहो नाय बनते कि लाओ तनी जिजियो के दे देई, तनी मझिलकियो के दे देई, कमवे करे के दाईं पटीदारी करत हिउ। आपस में पटीदारी किहू बाद में, पहिले हमार बतिया सुनो कि हम काव कहे चाहत हई। दिवाली आवत बा, घर के एक एक कोना जहिया साफ होइ जाए के चाही। ई कहब नाय चली कि हम आपन कमरवा साफ कइ लिहे, तू आपन कमरवा साफ कइ लिहू। पूरा घरा साफ होइ जाए के चाही, जहिया कउनो कोना गंदगी ना रहि जाए, नाही तो लक्ष्मी के वास नाही होई। अम्मा, तू सहिए कहत हउ, गंदगी में कहीं लक्ष्मी के वास होत है? हम तो साफ सफाई करवावे के लिए तैयार हई, बाकियो के दुइ जनी के बोलो। सबके अलग अलग कहे के पड़ी? तुहें कहत है, तोहनन के सुनात नाय बा? तीनों जनी मिलजुल के साफ सफाई करवाए लेव। तब तू का करबू अम्मा? देवरानी जेठानी में तो पटीदारी होइबे करत है, हमहू से पटीदारी करबू? अम्मा, के कहाँ साफ सफाई करी, तनी बताए देव। का बतावे के होई, पूरा घरे तो साफ सफाई होई, सबके मिलजुल के करत जाओ। तब चल रे छोटकी, हम अतई मिल के साफ सफाई कर लिहा जाए, और मझिलकी के अकेलवे करे दे। काहे, काहे, काहे? तू दुनो जनी मिल के कमवा करबू और हम अकेलवे करी? का काहे, काहे? तू तो अपन कमरवा अगवे साफ कर लिहू, बाकी के अउर जौन साफ सफाई करे के बाकी बा, का हम अकेलवे करीब? आओ चलो जीजी, हम दुनो जनी मिल के साफ सफाई किहा जाए। तू जाके अकेले वहीं किहा करो। अम्मा, हम तो कहत हई मनई लगाए के साफ सफाई करवाए लेई। जाए के अपने हाथे साफ सफाई करो, मनई लगवाए के नाही। अपने हाथे साफ सफाई करे से लक्ष्मी जी खुश होथिन। अपने हाथे सफाई किए से लक्ष्मी जी खुश होइहें कि ना तू खुश होइबू पैसवा बचाए के? जा, जाए के अपने हाथे सफाई कर जा। जिज्जी, कैसे साफ करत हयू? ठीक से साफ होते नाय बा। कहाँ ना ठीक से साफ होत बा? हई काव है? कहाँ काव है? साफ तो कइ दिहे। अरे तनी ठीक से साफ करो, चिक्कन कइ के। सुनियो ना है अम्मा काव कहिन है? आओ तहीं साफ कइ दे आओ, जब हम ठीक से चिक्कन के नाय साफ कर पावत हई। एक तो हमार हथवा पहुँचत नाय बा, नाटी हई। जब कैसो कैसो साफो करत हई, तो ऊपरा से कहत बा, "इहाँ साफ करो, उहाँ साफ करो।" ऐसन लागत बा जैसे तुही हमार जेठानी बन गए हयू। तब का करे ऊपरा चढ़ गए हयू, जब तोहार हथवा नाय पहुँचत बा? इहे एक्के कमवा लइके अझुरान रहबू, तो बाकी के सफैया कब होई? अबहिन रसोइया साफ करे के बा, अंगना साफ करे के बा, और तू का करबू? खाली के नीचे से खड़ी होके फरमाइश करबू, एका करो, ओका करो। जब तक हम ऊपरा साफ करत हई, तब तक जाके रसोइया साफ करके आओ जा। जिज्जी, दुनो जनी एक साथे मिलके कमवा करे कहे हउ ना, तब कैसे हम्मे अकेलवे रसोइवा साफ करे कहत हयू? दुनो जनी मिलके साफ करे कहे रहे, दुनो जनी मिलके करवावत है कहाँ? करवावत नाही हई, बतावत ना हई। इहाँ धुरिया साफ करे के रहि गए, उहाँ धुरिया साफ करे के रहि गए। तै का खाली इहाँ बतावे के मारे खड़ी है कि कुछ कमवो करवइबे? इहाँ जब तक हम साफ सफाई करत हई, तब तक काहे न जाए के तै रसोइवा साफ कइ नउते? जहाँ जहाँ जाला वाला लाग बा, तब तक तै जाए के साफ कर। एका साफ कइ के अब्बे हम आवत हई। चलो ठीक बा जीजी, तनी जल्दिए आयु। नीचे से खड़ी होइके खाली फरमाइश करत बा, ई ठीक से नाय साफ भय त ऊ ठीक से नाय साफ भय। सीढ़ी पे खड़ी होइके मुड़िया ऊपरा कइके साफ करत हई, गटइया हमार पिराए लाग। अपना खाली नीचे से खड़ी होइके फरमाइश करिहें। अच्छा, तो मोटका माई इहाँ ऊपरा चढ़ के सफाई करत हईन। अब देखो हम काव करीत है। उहाँ हम्मे अकेले फंसाए के अपना इहाँ दुनो जनी मिल के साफ सफाई करत हईन। अब होई दिवाली के धमाका। अब एसे ज्यादा चिक्कन और हम नाय कइ पाइब, जौन करे के रहा कइ दिहे। काव रहा इहाँ? कैसन अवजिया किहिस है? ऐसन लगा जैसे केहू पड़ाका वड़ाका फोड़िस है। केहू तो बटबो नाय किहा इहाँ। चलो छोड़ो, हटाओ ई कुल, चल के देखी छोटकी का करत बा। जेतना साफ करे के रहा इहाँ ओतना हम कइ लिए, एसे ज्यादा और नाही साफ होई। हम तो सोचे रहे कि दुई जनी मिल के साफ सफाई करीब तो तनी जल्दी होइ जाई। जिज्जी जौन सुकुर सुकुर कमवा करत हईन, लागत बा पूरा दिना बीत जाई तबो सफाई नाय होइ पाई। ऊपरा से हमरे बड़ी कस के औंघइयो लागत बा। रतिया भर ठीक से सोए नाय पाए, काहे कि मोबाइलिया में सिनेमा देखत रहे है। हमें का पता रहा कि सबेर होते बूढ़ा साफ सफाई करे कहि देइहें। पता रहा होते कि बूढ़ा साफ सफाई करे कहिहें, तो रतिया मोबाइलिया में हम सिनेमा देखबे न करित। खाए पी के तनी जल्दिए सोए गए होते। एक काम करत हई, जब तक जीजी सुकुर सुकुर सफैया करिहें, तब तक तनी हम आरामे कइ लेई। ई जगहिया आराम करे के लिए ठीक बा, इहाँ केहू देखबो नाय करी। देवाली अगर ना आवे तो घर के साफो सफाई ना होए, लेकिन अपने से केहू करत जाए तब तो। यहाँ तो सबके कह कह के करवावे क होत है। अरे सोचे के चाही, जितने घर के साफ सफाई करिहें उतने लक्ष्मी जी खुश होइहें। लेकिन हमरे घर के जउन जंगर चोट्टिन पतोहिए हइन, जइहे उन्हें कउनो कमवा करे के ना कहो। बस खाली आपन आपन कमरवा सब केहू साफ कइ लइहें, बस होइ गए घर के साफ सफाई। जब तक हम करत रहे तब तक केहू के मुँह नाय ताकत रहे है। अब घर में तीन तीन ठू पतोह आए गहिन, तबो हम ही करी। यही मारे अपने बेटउवन के बियहवा कराए के पतोहियन लइके आए है का? ऊहू, बूढ़ा पाद दिहिन, केतना गन्हात बाय। कहो ए अम्मा, का खाए रहू रतिया के, जउन पादे है सड़ा सड़ा गन्हात बा? अरे मनई के तो मिर्गी पकड़ लेई। तै खटियवा के निचवा का करत है? तोका तो हम साफ सफाई करे के कहे रहे ना। साफ सफाई ना करे के मारे आए के यहाँ खटिया के नीचे लुकाए के सोई हइन। चल निकल खटिया के निचवा से, निकल, निकल, निकल। जंगर चोट्टिन कही के, जा साफ सफाई कर, जा। हम तो सोचे सब केहू मिल के साफ सफाई कै नाय होबू। यहाँ तो देखत है खटिया के नीचे लुकाए के सोई है। अम्मा, आजे पूरा घरा साफ होई का? तब का, दिवाली बीत जाई तब करबू? चल उठ यहाँ से और चल के साफ कर, आजे पूरा घरा साफ होइ जाए के चाही। तनी से कहीं आरामो नाय करे के मिलता है। ऐसन सड़ा सड़ा पादिन की खटियवा के निचवा लुकाए के हम सोई रहे, कुल पोल पट्टी हमार खुल गए। यह देख लेव बहिनी, ई तो हइन हमरे घर के पतोह। काम ना करे के मारे खटिया के नीचे आके लुकाए के सोई रहिन है। ई चाहे जहाँ सोई जाए, घर के कोना कोना तो हम आजे साफ करवाइब। पुराना टीना, लोहा, प्लास्टिक, जूता, चप्पल, शीशी, बोतल, अगर केहू के होए लाए के देव तो पैसा लेव। देखो तोहरे गांव मोहल्ला टोला में कबाड़ी वाला आए बाय, दे देव कबाड़ी। अरे ए कबाड़ी वाला भैया, तनी रुको। का भौजी? ए कबाड़ी वाला भैया, काव काव लेत हो? मनई छोड़, सब कुछ लेत है। कुर्सी लेत हो, कुर्सी? कुर्सी, टेबिल, सब कुछ लेत है। वॉशिंग मशीन लेत हो? वॉशिंग मशीन, फ्रिज, कूलर, अलमारी कुल लेत है। तब तो भैया बड़े काम के कबाड़ी वाला है। रुको यहीं। ई ले भैया, पकड़ो। औरो कुछ बाय का? तो उहो लइके चली आओ। अबहिन इहे एतना लइके जाओ, और कुछ निकली तुहे बोलाए लेब। ई तै काव करत है छोटकी? जिज्जी कबाड़ी वाले के बोलाए के कबाड़ बेचत हई। के कहि दीस तोका कबाड़ बेचे के? और ई कुल तोका कबाड़ देखात बा। कहो ए अम्मा, अम्मा। का भय, घरा साफ किहिउ? जउन हमरे संती कमवा रहा ओका तो हम कइ लिहे। तनी छोटकी के देखो, कबाड़ी वाले के बोलाए के कबाड़ बेचत बा। अरे बाप रे, ई कुर्सिया कबाड़ है। अरे कुर्सिया छोड़ो, हई वॉशिंग मशीनिया देखो, एहू के बेचत बा। पनिया वाला ड्रमवा, उहो बेच देत बा। और ई देखो, भदेलियो बेच देत बा। का रे, ई कुल तोका के बेचे कहिस है? और केसे पूछ के ते बेचत है? अम्मा, तू ही ना कहिउ है कि घर के कोना कोना साफ होइ जाए के चाही। यही मारे कबाड़ी वाले के बोलाए के कुल समनवा बेच नावत है। तुहे हम साफ सफाई करे कहे है, तू पूरा घरे साफ कइ नावत हयू। घर के धूर धक्कड़ जाला साफ करे कहे है कि कबाड़ी वाले के बोलाए के सामान साफ करे कहे है? बताओ, पानी के ड्रमो कबाड़ी वाले के बोलाए के दे देत बा, केहमे हम पनिया भरीब? बिना ई कुल हटाए घर के कोना कोना कैसे साफ होई? तो निकाल के बहरवा नाय रख सकी रहिउ, कबाड़ी वाले के हाथे बेचब जरूरी रहा?